का जानी कहाँ गई बे, देखात नाहीं है। डोलतै रहत ही हरदम, घरे रहा के जना हुआ ही ना इनका मान है। की हेरत हऊ माई? हेरत हई तो हई, तो कहाँ घुमरत हऊ? गाँव गाँव गोठे लागू अब। गाँव ना गई रही माई। हाँ। ओकरे घर में झगड़ा होइ गई ना, वही सुनाई लागे। अच्छा। का का सुनू तब? बहुत मारी भई, बहुत मारी भई है। हाँ। तब का ना दुनो, जौन हऊ चिरकुटवा के घरवा नाई ना? हाँ। चिरकुटवा के घरे और तिलकटुआ के घरा से। हाँ। पटकी पटका दुनो करे। तिलकटुआ के घरा से? हाँ। इतना मारी मारी, इतना मारी कि हम ऐसा नहीं घरे में कबो नहीं। हम तो महेशवा के घरे सुने झगड़ा होता, और तू कहता चिरकुटवा के घरे होता। हाँ, ओकरे घरा के बगलिए तो बात ऐसा सुनात रहा जना वही घरा होता था। अच्छा, तू सुनाई गया का दाबा की? हम घरे डर के मारा हमारी हिम्मत ही नहीं पड़ी। हाँ। हम तो लम्बाई रहे चार परख के नहीं। और नहीं कुछ कहू? अरे हम का भैया हाथ जोड़त है, ऐसन झगड़ा अरे भाई, रहू तो फैसला करके आई हो, तू का करे वैसे चली आऊ? एकाध गोदी हम आऊ पाई जाइत त। अरे बहिनी, अरे तो आ जाओ ना, आ जाऊ। अरे तो हम झगड़ा देखा गई रहे, को हम मरवावे गई रहे झगड़ा। अरे धरहरिया मारा जाथन, पकड़े धरे हो तू, भला उन्हन शांत करा दिए हो तू। अरे हम ना आए गए, हम लम्बा से देखत रहे। सही बता दी, इतना घिनी घिनी गारी, इतना घिनी घिनी गारी देत रही ना। हाँ, तीखू तो नाई। अरे गई रहू सिखाई। नाई, गारी ओरी नाई नाई, हम तो जानता ही सिखाई मनाई का तो परोसे सुखवान देखे नाई पाते मनाई। सीखू तो नाई, उन्हन के बतिया कुल याद करू। अरे नाही माई, उन्हन के बतिया के सीखे? उन्हन के बतिया से देख के अब यहाँ कुछ शांत उंत भयन है, तब भाई हम चली आए हैं। अरे बड़ी तब तो मदद कर दू। तब का ना, बहुत झगड़ा भई है। काहे के झगड़ा अब रोक के तबाह हुआ कि अब भाई होता ही है। हम आए तो शांत होइ गवा रहे ना, पता नहीं अब होता कि नहीं होता ते। नहीं, शांत हो भाई, मनाई जोर जोर, काहे सुनाई लागत है ये मन को में। हम आए तो शांत होइ गवा रहे। हाँ। लेकिन ऐसन लागत जना ना फिर से झगड़वा करे हैं। देखा, सुनात नहीं? हाँ, सुनात बा। जाबू का या फिर शांत कर? जाई कारज के नहीं। जाई आवा। बात तो कही है, करे के और कुछ तो करे के नहीं है। जाई रच के देखे आई। यही घरे घरे झगड़ा सुनबू कि अपन काम करबू? कहाँ रोज जात है घरे घरे झगड़ा सुने? आ कहत आऊ गए सुन उन के आए है, तो आऊ बताऊ, अब उहे फिर अपने कहत आऊ। पछवरमा गए और है जाई माई रच के आवाज देखे आई, सुने आई। गए तो रच के सुने तो झगड़ा ही चली। सुनबू कि है या कथरी ओढ़ना गदेलन के पछाड़ के ना आए है, एनन धरबू उतरबू। और आगिया दहन करबू, खाना पीना बनवे के इंतजार करबू, कहाँ दिन है बे केतना? तो हम चलते खनवा बनावे, तो तू उतार उतार के धर के गदेलवन के कपड़ा। अरे, तो यही करे को, तवार कुछ का करे के बा? अब आज बुढ़वा के लगे जाए के बा। अरे, बुढ़वा, बुढ़ऊ दे रहा था इनका। पैसा बा, वो परेशान रहन हो देवे के। तब यही अब झगड़ा ही सुनबू कि अब खाना पीना बनवे के समय, बल्कि खाना पीना बनाई भाई हो तू, वही आधी रात ले बनवत हूँ, एक एक नींद बनाई सोई सोई जाकर, तब खाना खा। बनाई देत है ना जल्दी से खाना। जल्दी से खाना बनाई देबू है, कथरी ओढ़ना कुल उतार पतार के लड़कन के कुल धरा उतार जा पछाड़ कचार के ना आया हो, एकरे बाद तब बनवत बनवत तो वैसे भोर होइ जाए। तो चलत हई बनावे, खाना हाँ, चलत हई बनावे। दुआरे में बैठी है, जाई देखी आई खेत से बात। जा तू देखा, तब से हम बनाई हाँ, ले। तब जा उठा। जात हई। बैठिन जिंदा। काम धंधा देखई, खियाल से काम करई। चली भैया, महू अब पाड़ ओड़ पर वहीं खेते का देखी। तहन हमार गदेला का जानी कहाँ चप्पल भाई हेरवाई देत हन। यहाँ से हटाया रहत हन, हम हेरते रही थे। जहाँ निसार